अरे राम रे, देखत है, इतना दिन चढ़ गया है, खोदत खोदत पियास के मारा हुई मर जात ही। इनका सब जनी के का जनी का हुई, न बेटवा झाँके आया, न पतोहिया झाँके आया है। चल, चली तो बताई आज हम इनका ही। चला। करत करत तो ससुर कहिया और पिराय जाब, दोहर उठत ही घरे में। आ गया का बाबू? अरे हाँ, तो आलू ला दिया, देखत क्या पियास के मारा मर गए, तो आलू लेके आए हैं, ये करके आए हैं, करती है अबे हमका है। बतावा, एक लोटा पानी नहीं दे पाए हमका तू अब। तो काहे इतना चिल्लाता? अरे तो काहे चिल्ला ले, एक लोटा पानी मिलल, हम मर गए, वही खेते में इतने आलू खोदत खोदत हम उहे में परेशान हो जात ही। और ये चूल्हा में तू बैठी रहबो। चला ठीक है, जा बाबू, का आलुइया अकेलवे बनी का, टमाटरो ले। अरे हाँ, चला, चल के चला, टमाटर तोड़े जाई, जाई हम। इनके कहा जोड़ा टाइम जब देखा तब ही कह दे बाबू, ही कह दे बाबू, एक हम इंसान ना वही जना। तो काहे इतना चिल्लात? का करी फिर? चिल्लाए ना, पानी मिले नहीं दे एक लोटा। हाँ, तो चिल्ला ना, जा लेके आवा। हाँ, जा ते, तो कब आता है, चली जाओ, चल जा, ले जा, तो ले आते, हम ना जाबो। जाता देखता झाड़ू नहीं। झाड़ू का करी? अब ई झाड़ू, झाड़ू मारा कि जाके लेके आया। तो झाड़ू मारबे हमका? हाँ, तो झाड़ू मारबे, आज के मार हम तोसी मरवाओ, ले है, मार, मार। जाके टमाटर आना मार के देबे कर। मार, आप तो देख लेंगे हम, मारते हम। नहीं, नहीं। जा मारबे झाड़ू से, झाड़ू मारबे। अरे बाबू, ऐसे कैसे झाड़ू से मार देबे? झाड़ू से मारे तो जान रहोगे। नहीं बाबू, मारब ना। कहा थे बाबू, चलते ऊपर ये। अरे हाँ, हम चलिए अबे आलू खोद के ले आए, टमाटर तोड़े, फिर चलिए ऊपर ही हमके धरावे लागी है। अरे मोर बाबू, चला, चला, धरवाए लेता ही ऊपर गया। तो बतावत यहाँ हमका तो एक से एक बताए दे वो हमका ऐसे। अरे बाबू, यहाँ चला, धरवाए ले ऊपर गया तई के। चली? हाँ बाबू, चला। चला, वो जो लगे, कुछ खांसी उची नहीं है, फिर चल, चल, जल्दी धरवा दे। बाबू, चला, अगुआ, कोई कमरवा से ले ले। अच्छा, चला, आओ, हाँ, चला। आओ, आओ। ए बाबू। हाँ। उहे तसलवा लई लेते। अरे हाँ, चला तो कर, जौन देखा तौन करे लागू, कबू तसला ले ले, तसला पसला लेके आओ, चल, चल, हम जात ही खरियाने, जा, लेके आओ, जहाँ जी लेके आए थे, लेके, हम जात ही खरियाने में, आओ। अरे बाप रे, ई बुढ़वा का है, चाहे जितना मनावा, लेकिन ई जौन है, पारा एक सातवें आकाश पर रहत है। एकदम से जिए का कंटाल गया है, ई बुढ़वा नरक कइ दिया है। अरे राम रे, बुढ़ाई दाँव जवन गति है। देखत ह, जब से हमार बुढ़िया मर गए, तब से ससुर हमका पतोहिया पार परेशान कइ जावत। ऊपरी भरा कंडा भरा हिम लगाए हाथ काज निकाल। ऊपरी कंडा सब ही कहीं भरा। जल्दी जल्दी भरबे कि लगाए आरू करे? ए, भर तो ही। हाँ, तो गिल गिल काहे भरत? अरे, तो गिल गिल तो कैसे, उसे बायो का भरी हम एमा? हाँ, तो गिल गिल भरबे। कैसे न भर, न भर, न भर। राम रे, मार डावत क्या है? मार डावत क्या है? अरे, मार डावत क्या है रे? ई तो आज हम, आज हम देखब। भर जल्दी। अरे, ना भर, जा, जो करे, कहियो। कैसे ना भर? ना भर। कैसे ना भर? ना भर। ना भरब, ना भरब, ना भरब, अच्छा, हम तो देख लेब। कहाँ भागा जाता है? जा। कहाँ भागा जाता है? कहाँ भागा? अरे, हम रे, हम आ गया है, हम आज आवे दे, आज तो हम बताई थे, आवे दे आज, आवे दे, हम आवत ही। चल बुढ़वा, चल, आज तक चलबे ना, घरे न चलबे, आज चला तोका घरे लतियाई थी आज हम। आज लाते न मुक्का कचरब तोका हम, चला, चला तू। देखत ही भाई, देखत ही भाई, आज ये सब जो, ये सब जान थोड़ी तो हम बियाह न करी हम, ये सब जान थोड़ी सब की बातें तो हम बियाह। तोका कौनो काम में कहा अरे, हम कैसे? हमार बढ़िया का निकाह होइ गया है, हमार बढ़िया का होइ गया है। बढ़िया है, बढ़िया, बढ़िया है, बढ़िया। अरे राम रे। का करता है? हाँ? आज तक तो बनाओ, पिलाओ। ठीक है। अरे जान थोड़ी तो हम बच गई था। अरे, का भी ना हमरे बाबू को मार दिया। ठीक है, आया है, ये तू कानून करता है, तू का लतिया को भाई। देखा, हम देख लेते हैं। बाबू को मारे ना, बता देते, समझे नहीं? जा नहीं, जा, जा नहीं। की अभी बताता काहे मार दिया बाबू की तो बताओ। पहले, पहले सुनो, जात है छोटके बेटवा के नाम कह दे जमीन। अब तो चलते ही हम छोटके बेटवा के नाम लिख देबे। ले, लुआर ली, लुआर ली। बतिया का है, बताइए। ना, छोटके बेटवा के नाम ना लिख दे तो कुछ कीन ना समझे के रही। जात ही हम। काहे मारत रहे बाबू के? अरे गलती होइ गई, जाता न चला न हो बाबू के लिया ले। अरे काहे बाबू के मारत रहे? अरे दिमागवा काम नहीं करे, का करी? का करी, का करी? ये हाँ। पैसा दे दे। अरे बेरहमी गाड़ी तो पैसा तो आ गया बाबा, तोरे बा भागा जाता है। चल पकड़ी, चल, अच्छा पकड़ी, का बात है सब? ए, बाबू हम मुँह देखे आवत रहे। हाँ। अरे पकड़बे बाबू, देखबे करबे। बाबा जाए, भागा जा। देखी थे हम। अरे बाबू, आज देखी थे। अरे बाबू, का बतिया है बाबू? कोई कसार है रे? तो बतिया का है बतउबे? अरे बोला कि अब जा दे यार। भागा जाता है। बाबू, गलती हो गई। बतिया का है बतउबे? कौन माना बाबू? गलती हो गई। चल रे, छोटका के नाम लिख दे। ना, अरे ना बाबू। लुआट लिही, सब जनी लुआट लिही। ए, का झगड़ा करे हो? अरे यार, तनी हम घर में रहे नहीं, अब हाँ, हाँ, का लफड़ा करे? बाबू भागा जाता है, हमरे पता जा बे, छोटका के मियाँ मिठेवा खाया। अरे, अरे, तो बतउबे भैया, बतिया का है? ई का भा? हाँ, बतावा। बतावा, खेते में आलू खोदत रहे, एक लोटा पानी नहीं दे, फिर पहुँचा घरे, कहे टमाटर तोड़ ले आ, फिर ऊपर ही कंडा ढोआ, सब कही तो अटक के तो हम मर जाही। एक दोनों परानी ऐश करता है घरे में, छोटके बेटवा के नाम लिख दे, हम फुर्सत पाइ जाए। भैया, ये देखा था सब टमाटर, मतलब सब ऊपरी कंडा सब हमसे ढोआवत यहाँ, अब बैठे बैठे पेलत है घरे में। बतावा, इनके हम लात जूता खाई, पहले बतावा, हमका घर्राए घर्राए मारत यही, ये नहीं। अरे काका, ठीक है, लड़किया बच्चा है, चलत गलती होइन जा, सब मान ले। अरे बाबू, माफ कर दे, जौन गलती, भैया, माफ कर दे, अगर गलती मार दबा का होई गए, होई गए, अब ऐसा मान ले, हाथ जोड़, गलती मान चला काका, लड़किया से गलती हो। अरे यार, बतावा, लात जूता मारत रही, हमका घर्राए घर्राए मारत रही है। अब बहुत सुकून से रखब बाबू, माफ कर दे, जौन गलती होई चला घरे, अब जौन हो के रहन अब होई तू कहे कि यार कंट्रोल कर रहा हो, कर घर। अरे यार भैया, हम घर में रहबा नहीं बुराई वाला काम आज करा यार। मारत रही। करो बात हो घरे अपन। हम घर में रहबा नहीं भाई। काका कहा था ही? हाँ। अरे लड़किया बच्चा है, जरा गलती मान, लड़की बच्चा सोच रहा था। हाँ। माफ कर दे, हाथ गोड़ जोड़त ही हैं। ठीक है। अम्मी, तू बहुत गलत करती है बाबू के साथे। देख ले। देखा, सही कहत बा। अगर ऐसे गलती करबू ना, बाद हमहू तोहरे साथ ऐसे करबै। नाही बेटवा, गलती होइ गया, बाबा के साथे ऐसे ना करब, लिया चला, चला घरे। भैया, अरे अब इनका समझा दे, अब ऐसे गलती हम कभो ना करब। चलें बाबू, अब घरे चलें। चला ठीक है, काका, चला घरे, चला। चला, लड़का चला, खा पिया, पानी वानी, पानी, खाना दाना सब सिस्टम दे जाओ करा। चलें, ठीक समय समय पे। ठीक है। चला घरे। चला घरे। खा पिए। अरे बाबू, गलती होइ गई, माफ कर दे। अरे तो हमसे का गलती मानती है? जौने भैया है सब खड़ा है ना, इन्हीं सबसे गलती मान लिया। भैया लोग, सब लोग माफ करे, ई तो हम मनोरंजन के लिए वीडियो बनाए रहे। रियल जिंदगी में ऐसे आप सब कभो न करिहें, काहे कि अगर मायके से एक लड़की अगर आती है ससुराल, तो एक माँ बाप छोड़ के आती है, तब दूसरा माँ बाप पाती है। तो प्लीज आप लोग, ये वीडियो मनोरंजन के लिए था, आप लोग कभी ऐसा रियल जिंदगी में मत करिएगा। लाइक सब्सक्राइब करिए।